ऐसे जब हमहू के बैठा बैठावे मिला खाई के, त हम काहे कौनो काम करी? हमार राजे राज रही, लेकिन का करी, एक्कौ टाइम बैठा बैठावे नाहीं मिलत है खाए पिए का। हाँ बहिनी लोग, भैया लोग, ऐसे जब बैठा बैठावे मिला खाई के, ना काम करे के पड़ा, ना काज, त काहे मनई उबे, काहे उबे? ऐसे हम्मे जब मिले खाए पिए का ना, त हम त मौज करी मौज, लेकिन नसीब नसीब से होत है, सबके थोड़ी ना मिलत है खाए पिए के। देख रे बसंतिया, देख, हमरहिन के सुनावत है ई ललकी, हमरहिन के सुनावत ही। जरिया जाए दीदी, हम त कुछ बोलते नहीं बाटेन यही के नाते। चुपाई मार के ते खाई ले, खाई ले, चुपाई मारी के। बैठे बैठे, बैठे बैठे मिले तूरे के रोटी, त काहे डराई, काहे डराई हुए खरती हम मोटी। नाहीं मोटाबू, कब जिंदगी में नाहीं मोटाबू, ऐसे रह जाबू सुपटा, ऐसे रह जाबू, जानियो। हमन का ना चिढ़ावा, हमन का ना भड़कावा, हमरे नाहीं चाहित है बोले कुछ, त हमन के ना आग ना लगावा देही मा, नहीं जानत नाहीं हो, बरी जाबू बर भक्का से। बकर, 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 बकर बोलते रहत है ई लड़की, बोलते रहत है लड़की। दखनहिया मोटकी, इनरा तीन के तीनों तो दिमाग खराब कई दिया है। मोटकी नाहीं बाटी, दखनहिया नाहीं बाटी, तो अकेला भतार काट हमन के भेजा खाई अकेला है। चुपाई जा दीदी, चुपाई जा, जितने बोलबे ना उतने ये भड़काई बोले खरती। आ जानत है ना, जितने बोलबो उतने बाबूजी भड़किहैं, बाबूजी के संगरी संगरी भैया भड़किहैं। अब का करी, एन्हरे त उंगरी करत रहत है, त ना बोली, ना बोली, का चाहत है, सुनी? हाँ, सुन ले, सुन ले, जो सुनावत है त सुन ले, सुनबे ना चार बात त तोर कना कट के गिर नाई जाई। आ सहिया कहत है, बैठा बैठा जेका मिलत है खाई का, उ काहे जाए कमाई का। चुपाई जा रे दीदी, चुपाई जा। अब खाए खाए जल्दी से दे थरिया वाला धोई दी, धोए। आ जन जुठा बाटा ले जा खौदे में डार दे, खाई लिया भैंसिया। का बोले रे है? का बोले? का चाहत है ते? का चाहत हमरे काम करी? नाई करब काम जाने। हमन के गोड़े में महावर लाग बाटे, छूट जाई कि नाई? तोका इतना नीक लागत बाटे काम करत त करता ही नाई। हमन का का बीचा में घसीटत है? का बताई दीदी, हमें बैठे बैठावे ना खाए का नाई अच्छा लागत है। हाँ, बैठ के हम खाई ना पाई थे चार कवर। जब तक करब नाई तब तक खाब नाई। जस तन्हरे दुनो मिले करत है ना, बस दुनिया में कास केहू करत होई कास। भौजाई लोग बना बनाए रख दी, हाँ, अकेले अकेले जाबू टरकोल लेबू, खाई लेबू लइके, आ बाकी सब खाए चाहे भाड़े में जाए। आ ऊपर से हम ऐसे बाजत है, हम ऐसे, हमें ना पढ़ना पढ़ावे जानियो, हमहू हुई रूपमती के बिटिया, खाली तारे लोग नाई हुआ। बिना मतलब के बात बोलबू तो हमरे मुँह से ऐसे बोली निकरी, हमरे मुँह से जानियो। ई के नाते कही तो बाटे ना बोलाओ। अपने बस में खवावा कइले बाटिन दीदी रे, खवावा कइले बाटिन गुठली का है। अरे ई गुठली भतार काटी, इहो ना जाती अपने ससुरारी जाए कहीं बाजे। हमरहिन से हमेशा हर वक्त हमरहिन से बाजत रहत आई। चुपाई जा, चुपाई जा, कौनो बात नाई, चुपाई जा। ए नाही ता। घरवा बहारी के, बर्तनवा माज के, चलो घूमे हो। कुछ बेवकूफ के खाई के मिलत बाटे, तब कम बाटे हो। बना बनावा मिलाई खाई के, तबो ना घात बाटी हो। चुप, एकदम चुप जुल्फैया। देख जुल्फैया, हमरे ना तोरे मुँहे नाई लगे चाहित बाटे। ता चुपाई मार मार के अपन काम कर जाने कि नाई। मने देखा ये हमन के पिछवाड़ा मुहरी करत ही भतार काटो। ऐसे, ऐसे या करिहैं। आगी में घी डारत ही, आगी में घी। का चाहत हो? का चाहत हो? पावे चाहत हो? का सुने भरिया? अब जब चार बात सुनाई देबई ना, तब भारी परी तब। जब तक सुनैबो ना दीदी ना, तब तक एन्हरे ऐसा कोचम कोच मचाए रहिहैं, कोचम कोच मक करावे। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो और वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर ही करियो। देखा बहिनी, हमरा तोहे कुछ नहीं बोली तो बाटे, तोहरे लोग हाली हाली खा, कब्बे से बैठी वाला के खानवा, हाली हाली खाई लियो, दई दो बहिनी धुआई हुए के रख दिए। हले, हले तो खवाई दे आई के, खवाई दे हमरे हाली हाली नहीं खा पाई तो बाटे। मने सुतहु बैठहु ना दी है सुकून से, अब देखो खाहू ना दी है आराम से, हाली हाली खाई, हाली हाली। चार मुँह होई जाए हमरे ना तो हाली हाली खाबे, जानियो। चुपाई जा ललका भौजी, चुपाई जा, इनके लोग बाज नाई आवे वाली है। हमरे चाहे मूड़ पटक ढारी, आ चाहे जौन वाना तौन कर ढारी। काम करो, अपन अपन काम कर लिया जावा जाए, इनके लोगन के मुँहे ना लगा जावा जाए, ना लगा जावा जाए मुँहे। मुँहे लागे हमरन का हमेशा इज्जतिया जात बाटे। इन्हन के का जाई इज्जत, इन्हन के तो इज्जतिया नाई है। का कहे रे झटुली, फिर से बोल। का हम बोलब दीदी, हमरे तो मुँहे ना बाटे, हमरे जिभिये ना बाटे, जबनिये ना बाटे, हम का बोल पइबे? आ जानत है ना, हम बोलबो करब त अपने ससुरारी बोलब, तही तो कहे रहे तभी नवा कि बाजे को तो अपने ससुरारी जाए के बाद। आ तोहरे लगन का, का बोलब, तोहरे लोग तो भगवान हुआ, देवता हुआ, देवी हुआ, तोहरे लगन का हम बोली नहीं सकी तो बाटे, बोलब तो वैसे हमारे आँख दीदा फूट फाटी जाई। केतना ही बोले लाग बाटे आजकल दीदी, बहुत ज्यादा ही बोलत आई। ये जेरा कहा था खनवा ना फेंक दी मुँहा पे। अरे मुँहा पे खनवा फेंक के मना कहा था, अम्मा मना कहा था, ये मुड़िया ही नलम लड़ाए लड़ाए मारी, या तो हैंडलिया उखाड़ ली, हाँ वही से मारी अब्बा। ऐसन सपनवा में ना सोचे हो, नहीं जानत ना हो, गुठला बहिनी तोरे लग उरौआ नहीं ठड़का पाइबू। जब हमरा लपटियाई जाब ना तो जान जाई जान फिर। बोली मक्कर, बोली मक्कर ना देखाओ, बजाओ, हमें मक्खन ना देखाओ, जानियो, नहीं जानत नाई बाटी, हमसे बुरा केउ होई नाई तोहरे लिए। और हाँ ललकी, हमरे बहिन के बीचे का बात हुए, त तनी इन्वॉल्व ना हुए अम्मा, नहीं जानत नाई बाटे, तुअर हम कसर निकारि लेब अब्बे अच्छे से हलवैया के बिटियावा, एक लात मारब भड्ड से जाके हलवैया के गोड़े में गिरबे, जाने। तोहरे लोग सुधरे वाली नाई बाटू, तोहरे लोग ना हमार दिमाग तक खाता है, ऊपर से अपने बहिन का ना छोड़त ही हो। जाए दे ललका भौजी, जाए दियो, इनका लोगन के मुँह लागे कौनो फायदा नाई हुए वाला है। का हुआ था ललकी, का हुआ था रे, काहे आवाज आवत है ढेर कुल्ला? हाँ ललका जीजी, का बात होई गए? आय, काहे ऐसे तोहरे लोग चिल्लात है दादा? जाना थी कितना दूर तक सुनाता, अब कह नहीं सकित बाटे तोहरे लगे से हम कुछ। देख दीदी, आई गई माई लोग, माई लोग आई गई। भतार काटा लोग तो मार मार हमन के कचुआ के रख दिया बाटी। अब आए आए कान का लुआना लिए आए हैं। अच्छा रे जाए, आवे दे, आवे दे, कुछ ना बोले, नहीं जानत नहीं है। अब चार के चारों मिल के हमरे दोनों मिलन का बैंड बजाई दी है। ऐसे बढ़िया बाटे खामोशी से सुन लियो जौन बोली है। ए दीदी, ते सुन लियो बे ते, हम तक कौनो कीमत पे नहीं सुनाबे। जानत है, हम कहे वाले माई की वही, बोले वाले माई की, सुनावे वाले माई की वही, सुने वाली माई की नहीं हुई। हाँ, गंगाराम कब्बो नहीं सिखाइन, रूपमती कब्बो नहीं सिखाइन कि सामने वाले के बात सुना कराओ, सुनावा कराओ, ऐसन सिखाइए बाटी। कुछ नहीं बड़की जीजी, बस कुकुर भूकत है निहार वहार। जानत है ना, ऐसा ही कुकुर कितना बौरा नहीं गावा मा, ठंडी के नाते और भूकत है। जीजी आओ, तू जाओ, जाओ, अपन काम करा, तू का करे के है बाटी दादा, हमरे बाहरी तो माजी थे, जा। ये ऐसा छोड़ के आए बाबू बरता है, जाती नहीं, जाती नहीं बरती चुलिया, चुलिया के लगा बैठा, नहीं बुतना पड़ी जाए चुलिया मा। हमार ललका जीजी आवे नहीं चाहत रहे, लेकिन कुछ ज्यादा आवाज आवत रहा कुकुर भूके का है, यही के नाते दौरी दौरी हमरे चली आयन। कहन के जाने कौनो अर्जेंट बात होई गा हुआ है तब। अरे ऐसन कौनो बात तो नहीं बाटे। जानत है हमरे समार ले समार केतना कुकुर आए जाए भूके लागे। जा तोहरे दुनिया नी जाओ, अपन अपन काम कर। हाँ, हाँ, ललका, जानी थे, जानी तोहर कुल होशियारिया जानी थे। अब तो बड़की जीजी से आगे बढ़त चली जाए जाता है, तो बड़की जीजी से आगे बढ़ी गा बाटी। हमार बड़की जीजी, तू हमार सुन्नर जीजी हुआ, सुन्नर, तुमसे आगे कब्बो ना बढ़ पाइबे। ई हम कही था कि जन कुकुरे भूकत ही ननन के हम संभाल लेब, संभाल तोहरे लोग जाओ, अपन अपन काम करा। शांत, शांत बसंतिया, कुछ बोले ना, बोले ना कुछ, चाहे कुकुर बोलिए और चाहे कुतिन बोलिए। हमरा सुने में बहुत अजीब लागत है और बहुत ही ज्यादा गुस्सा आवत है, लेकिन नाई कुछ बोली थे ऐसे कि अब इन्हरे मुँह तोड़ जवाब दी है, हमरे पलटी का है, हमनी का है। दीदी रे, दीदी रे, हमें पकड़ दीदी, हमें पकड़, हमार मुँह पकड़ ले, नहीं जानत नहीं है, जानत नहीं है, अब हमरे मुँह ज्यादा बदनी करी जाई। जा हमार जीजी, जा अपन काम करा। हमार बहिनी गुठला, तू ही ना समझौती हमरे बड़की जीजी का, समझौती नहीं कि जाई अपन काम करे, काम हमरे संभाल लिए बे। हमरे बड़की जीजी भीतरी के देखा, भीतरी के, बाहरी के हमरे संभाल लिए, हमरे। बोला, बोला बड़की भौजी के अपने, बोला। हम का बोली, यार से बोली त भौजाई गुस्सा, यार से बोली त बहिन गुस्सा, लेकिन जे सही बाटे वही कोर से हम बोलब, चाहे बहिन गुस्सा है और चाहे भौजाई गुस्सा है। ललका भौजी सही कहत है, बड़की भौजी, दखिना भौजी, जा तोहरे दुन जनी अपन अपन काम करा, हमरे संभाल लेब, संभाल कुल जानियो। ठीक है बहिनी, संभाल लियो तोहरे लोग, हमरे जाइत है, ठीक है? हाँ, हमार बड़की जीजी, जा, जा, जा तोहरे लोग। हाँ, नहीं तो तोहरे लोग कावा काम अकाज करत बाटी अपन। जा हमरे माज बाहर के आइत बाटे, ओके बाद चाह निकाल दिया, चाह हमरे पी ली, आ पराठा बनाई दिया, ठीक बाटे? ठीक है ललका जीजी, जल्दी से बाहर के आओ, आ गुठला बहिनी का हाली मजुआई लियो, अब आओ हमरे चाह निकाली तो बाटा। चला बड़की जीजी, चलो। टाटा बड़की जीजी, टाटा। अगोरा हमनी के हमरे आइत बाटे, बस कुकरा भूकत हिन शांत कराई के जानी। ठीक बाटे, ठीक है, शांत कराई दे ललका ना, हमें तुम पे यकीन बाटे, यकीन। ले ला मजा भतार काटिन, ले ला मजा हमारे। जानी जाई जानी, लेकिन अपने अम्मा के जब बुलाए के लइबा ना तो जानी जाई, तोरे लोगन का खैर नाई। एक बात कान खोल के सुन लिया, जौन बेइज्जती करत है तीन के तीनों, चार के चार जनी मिल गई ना, अगर हमरे अपने पुतरी आई तो तोरे लोगन का खैर नाई। का लागत है बहिनी लोग, भैया लोग, इनके लोगन के चुप करा पइबे हम? अब भूके दिया, कुकुर का काम होत है भूके का है। हाँ, भूके दे, भूक के भूक। गजब बेइज्जती बाटे, इतना बेइज्जती अनरे हमन के कई ढारत हइन, कितना कास कौना भौजाई नंद के करत हइन। कांड दीदी, कांड, हमहू नंद वही, लेकिन हम्मे कब्बो नहीं भौजी ऐसन बोले हई। तोहरे लोग कांड वैसा करबू त बोली जाबू बुआ। भौजाइन के संगरी संगरी जन नट्टिनिया हमार बहिनिया बाटी है, हमन के बुराई कई डारत आई। अब का बताई है, जेरा कहत बाटे, जहर वहर घोर के पियाई दी, आ सुताई दी किनारे सबके, आ फिर हाय राम, हाय राम कह के रोई, अच्छा ही ख्वाब है। हाँ।